बोलो शंकर भगवान की जय। बोलो गौरा मैया की जय। चलो बहिनी, सभे चलो, पूजा पाठ तो होइ गए तीज व्रत के। अब चलो घरे, तनी आराम आराम करी, तब अब संझा के फिर आवा जाई पूजा करे। चलो, चलो। हाँ जिज्जी, पूजा पाठ होइ गए, तब चलो घरे। चलो घरे ना, अब हमार मूड़ धीरे धीरे पकड़े लाग है। चलो घरे, आराम करी, नाही तो अब्बे हमार मूड़ पानी खरती ना, और पिराई, पट्टी बांध के हमें अब्बे लेटे का परी। काहे से दर्दिया धीरे धीरे शुरू होइ गया है, अब्बे बढ़ते चला जाई। ए बनवारी के अम्मा, तोहार पतोहिया ना बड़ी आलसी है। मने देखो, ई अबही के अइबे किहिस है और तुरंते नखड़ा बनाए लिहिस है। कि नाई कहत ही कि लाओ थोड़े गाई बजाई और थोड़े देर माता रानी के लगे बैठी रही, बस घरे जाए, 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 जाए धुन सवार है। केतना ये आराम करत ही, केतना इनके थका लागत है। ए, सब काहे बैठी हो? उठो, चलो घरे। हे मोटकऊ, कहाँ चलियो बताओ, कहाँ चलियो है? अरे मने अबही पूजा पाठ भवे किहिस है, और तू घरे जाए जाए लगाए दिहू है, बैठी रहो, हिलियो भर ना तनिको भर। अरे अम्मा, हम कहाँ जाबे, हम्मे कहाँ जाए का पाट है? हम्मे तो यही घर ही में नुआ दिया लकड़ी देखत देखत हमार जिंदगी बराए जाए। हम्मे कहाँ का ना है जाए के बाटे घूमे टहरे, कहाँ बदा है पूजा पाठ ही है करी। हमार मूड़ मजे मजे पिराए लाग है ना अम्मा, अब अगर ज्यादा पिराए लाग ना तो तबीयत हमार खराब होइ जाई, दर दवाई खाए का परी, तो हमार ना बरतियो टूट जाई। तो चलो तुहू चलो घरे, हमहू चली। मोटकनी रे, एक बात हमार कान खोल के सुन लियो, आराम से बैठी रहो, यही माता रानी का बढ़िया से मनाए दनाए के, और जवन मांगे का है तवन सब मांग लियो, अपने घर परिवार के सलामती खातिर माता रानी से प्रार्थना कर लियो, अब ओकरे बाद गीत सोहर गाय लियो, तब जाए के ना नाव लिहू, नहीं तो बहुत बेकार होई, जान लिहू। हे मोटका, तोहार सासू माँ एकदम ठीक बात कहत ही। अरे रोज रोज थोड़े ना तीज त्योहार आवत है। अरे आज इतना शुभ दिन है तो माता रानी से विनती प्रार्थना कर लियो, माता रानी से कुछ मांग वांग लियो, गाना वाना गाय लियो। घरे वल्लही बैठे का तो रोजे रहत है। हे बहिनी भैया, देखत हो, ये कैसे टिनटिनात ही एकदम, जैसे अपना रही वैसे हमरे सासू अम्मा का कह दिहिन। नहीं तो हमार बूढ़ा एक्को लफ्ज बोलत नहीं रही है, नहीं ऐसे वनहु टिनटिनाए लागी, उनके कान भर भर के उन्हें अपने घर बनाए दिही ये टिनटिनहा। मोटका, पंचायत कै भव हो ना, तो मनाई लियो माता रानी का। अच्छा बूढ़ा, परेशान ना हुआ, मनाई थे माता रानी का, मनाई थे है। जय हो मैया पार्वती की, भोलेनाथ की जय हो, तीज त्योहार की जय हो। हे माता रानी, हमार मनोकामना पूरा करो, हमार अमर सुहाग करो, हमरे लाल बाल के मैया ख्याल रखो, हमरे बूढ़ा का तनी बल बुद्धि दियो माता रानी, ये दूसरे के कहे में ना भड़का करे हमरे ऊपर, ऐसे हमार मोटापा ओटापा बना रहे, हमें तनिको भर कौनो चीजी में तर तकलीफ ना हुए। दुई रद्दा हमरे रोज चढ़े, हमरे बनवारी का नीक सूख बनाए रखो, खूब अकिल बुद्धि दियो माता रानी, हमसे झगड़ा वगैरह ना करें। लियो, मनाए दनाए दिहन, बस अब तोहरे सबका संतुष्टि मिला। हाँ, हमार मोटकी पतोहिया, अबही थोड़े संतुष्ट भयन है ना, तनी यही पर एक ठो गीत ऊत सुनाए देतू, मन प्रसन्न होइ जात, गदगद होइ जात। ठीक बाय बूढ़ा, काहे कि हम जानी थे कि केहू और तो गाई बजाई ना, हमरे ही मूड़े माथे है, और केहू के तो औते नाई है, तो यही के नाते हम गाई रहे, परेशान न हुओ सब। कैली हम तीज निराहार हे गौरा मैया। कैली हम तीज निराहार हे गौरा मैया। जौने आशीष मैया सीता के देहलिउ। जौने आशीष मैया सीता का देहलिउ। पाई गई अवध कुमार हे गौरा मैया। पाई गई अवध कुमार हे गौरा मैया। पाई गई दशरथ के लाल हे गौरा मैया। पाई गई दशरथ के लाल हे गौरा मैया। मांगी हमहू है वरदान हे गौरा मैया। एक बार जोर से बोलो सब पार्वती मैया शंकर भगवान की जय हो। चुनरी लाल मांगेला हो लहरेदार मांगेला। चुनरी लाल मांगेला हो लहरेदार मांगेला। अपने भोला जी से इहै वरदान मांगीला। अपने भोला जी से इहै वरदान मांगीला। सेंदुरा लाल मांगीला हो चटकार मांगीला। सेंदुरा लाल मांगीला हो चटकार मांगीला। अपने शिव जी से इहै वरदान मांगीला। अपने शिव जी से इहै वरदान मांगीला। गोदी बलकवा मांगीला हो घर पतोहिया मांगीला। एक बेटी मांगीला हो एक दामाद मांगीला। एक बेटी मांगीला हो एक दामाद मांगीला। हमरे अंगना के शोभा नाती पोता मांगीला। हमरे अंगना के शोभा नाती पोता मांगीला। बोलो भोलेनाथ बाबा की जय। हे अम्मा, ई बताओ, कजरी तीज के व्रत राखे से फुरे पति के सुरक्षा हुआ है? हाँ, और का, बहुत फलित हुवत है। अरे अब का हुआ, पहले हमरे सब भूखी रही निराजल, पूजा पाठ करी, मनाई दनाई भगवान का, तैके सब जनी जुट के झलुआ झूला जाए, कजरी हुए, गौनई हुए। अब तो जरे जाए कुल सिस्टमवे खतम होई गए। बताए होतू अम्मा, तो अमवा के पेड़वा में झलुआ छोड़ाए दिहे हुए तो झूला जात सब है। लेकिन अम्मा तोहार आदत है, पहले से कौनो काम न बतइबो, और मेन टाइम पर लगबो झर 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 करे। अरे अब्बे छोड़ाए दीत है मोटकनौ, झलुआ झूलियो, सुन लिहो तू तो जू के अटक जाबो हमरे। अरे अम्मा छोड़ो, पूजा पाठ करे आई हूँ तो पूजा पाठ करो, तू मैं मैं ना करो यहाँ। अच्छा सब जनी चुप रहो, तीज के कथा सुनो और हुकारी भरियो, तब जायो घरे वही लागे। ठीक है अम्मा, सुनावो। सुनो, यक गाँव मा दुई बहिन रही, सगै बहिन रही, और यक्कै गँउवा मा बियही रही। तो यक के नाव रहा सूखा और यक के नाव रहा दूखा। सूखा के घर मा भरा जरा रहा तो उनके नाव रहा सूखा, और दूखा गरीब रही तो उनके नाव रहा दूखा। और जवन दूखा रही वह सूखा के यहाँ काम करत रही, माजे धोवे, बनावे, खवावे, फिर जवन बचे खुचे उ लइके आवे, लड़कियन का खवावे और खाए। दूखा के ऐसे जिंदगी कटत रहा, कटत रहा, कई साल बीत गए। और एक साल तीज आए, सूखा के घरे भरा जरा है, वो बढ़िया बढ़िया मेवा मिष्ठान फल लाए के तीज के तैयारी किहिन तीज के, और दूखा के कुछु नाई रहा, वह काव लावे। तब दूखा का समझ में नाही आवत रहा कि वह काव चढ़ावे बजावे, तो गई वह जंगल, तो बियले के उन्हें मिला पियड़, तो बियले के पाती और कच्चा कच्चा बियल लइके आई, बियले के पाती साइड में रख दीन। और बियल बर्तन में कई के चूल्ही पर रख दीन और धीरे धीरे बियल पाकि गए। तब ओका उतार के एक किनारे धई के सोई गई। तब तीज के रात्रि के शंकर भगवान गौरा पार्वती निकरिन घूमे। तब अम्मा पहिले ई सूखा के घरे गईन, तो उनके घर में तो उनके घर भरा जरा रहा। तब पार्वती मैया शंकर भगवान का नाम है देखिन भरा जरा रहा, भोग लगाइन। तब पार्वती मैया कहिन कि चलो अब दूखा के घरे। तब शंकर भगवान कहिन उनके घरे का चलबो, उनके अपने नाई कुछ है, तब का हमरे लोग का भोग लगइहैं। तब और मोर महतारी। लेकिन पार्वती जी तब्बो चली गईन। अब गईन तब देखिन बियल पकाए के रखा है, वह तो दूखा कहिन, हे भगवान, यह हमरे है, आप भोग लगाए लियो। तो माता रानी वह भोग लगाइन और कहिन कि अब हमार पेट पिरात है। तब दूखा भइन टेंशन मा, सोचिन अब इतनी रात के कहाँ लई जाई, हमरे बाथरूम वाथरूम तो है नाही। तब दूखा कहिन कि इतनी रात के कहाँ लई जाई, आप यही कोने अतरे मा कई लियो। तो माता रानी कहिन, ठीक है। तो कोने अतरे मा कई लिहिन। जब धोवे का भय तब कहिन, पानी लाओ। तब दूखा कहिन, पानी अब कहाँ जाई लावे इतनी रात के? तब कहिन, आप यही बरवा मा हमरे कुल पोंछ लियो। तब उनके बारे मा पोंछ लिहिन और तब माता रानी चली गई। तब और मोर महतारी। जब सुबेरे भय तब दूखा के घर के कोने कोने सोना चांदी उनके बारे बारे मा पूरा लटकत रहा है। दूखा बहुत खुश भइन। तब जवन सूखा रहिन उन्हें वह दिन बहुत टेंशन भय, सुबेर भय और वे कामे पर नाई आइन दूखा सूखा के घरे। तब वे उन्हें बुलावे गइन सुबेरे सुबेरे। तब दूखा कहिन, अब हम नाई आइब तोहरे खिया, अब तू हमरे खिया आवो। और कुल राती वाला कहानी जैसे जैसे भय रहा तैसे तैसे सूखा का बताइन। अब लाग सूखा के झटका, जब अगला तीज आए तब वो वैसे वैसे किहिन। और जब सुबेरे देखिन तब उनके घर मा कोने अतरे माछी कूछी और संडास कन्हे भरा रहा है। तब वे बहुत पछतानी और माता रानी से बहुत मिनती मादरो कइके पूछिन कि काहे हमरे साथे ऐस भय। तब माता रानी कहिन कि जितना जेकरे है उतने में खुश रहे का सिखाओ। सब मिलके बोलो शंकर भगवान की जय, माता पार्वती की जय हो, माता पार्वती की।